भैया? हाँ। अरे तब यार, कुछ काम धंधा कहूँ मिलता ही ना है यार, का करा जाए? तब जाओ कोई खियाँ, कौनो काम करो, तमाम ऐसे गन्ना गोड़नी है, गन्ने सन्ना कोई गोड़ो भैया, 10 रुपया कमाए लाओ। सब भैया भगाए दिया था। भगाए दिया था? तब का हो? जब कमावे ना ढंग से करबो तो भगाए ना देहैं, कब तक ऐसे गरीब तुम झेलबो? अब इतना गर्मी होत है, कहा थे कि सवेरे 8 बजे आ जावा करो और संझा के 5 बजे तक गोड़ो, तबे दोपहरियो में नाहीं बर्दाश्त होत है। आज दुइ तीन नोट से वह नून रोटी खावा जात है, वो मांग मांग लावत है मेहरारू हमार, कैसे कटी? अब कौनो मेर चलबे करी। कहाँ रही? वाह, वही घर में रहन, जात रहन बनावे खाना, कुछ हइये नहीं बाटे। कुछ ना है? कुछ नहीं बाटे, का बनाई? और दुइ तीन दिन से मांग मांग लेके आए थे पटीदार यहाँ से, बनावत है। हाँ। अब कुल खतम होइ गवा है। तब जा थोड़े किसान मांग लाओ। कैसे बनाए देव, खाए लिया जाए, और जावा जात है दोनों जने कहूँ। कहूँ काम धंधा देख लियो। अब कमावे हेरे जाइत है, दोनों जने जाबे, कोई खियाँ कौनो काम करबे, हाँ। और कुछ कमाए के लाई तो राशन पानी ले अइबे। हाँ। जा पटीदार खियाँ, गोबरा खियाँ से जाओ, कह दो थोड़े पिसान दे दियो। चाउरो दे दी, कह दो। नहीं, पिसने दे देहैं और नून बोक ली। और हाँ, बनाई दी, खाई लिया जाई दो रोटी और भाग चला जाई कामे पर कहूँ। कहूँ ना कहूँ हेरा जाई, मिली काम। रोटियाँ खात खात जीव कचाई गए हमार। अरे तब चलो मेहनत मजूरी कहूँ करी, तब राशन चाउर ले लिया जाए अबकी भैया। ठीक है। हाँ, तुहूँ चला जाओ और भौजी तहार चली जाए। हाँ। चलो। और जाओ मांग लाओ, कह दो कि दे दो मुठा इतना चाउर, ऊ पिसान उधार। हाँ। और लाई तब दे दिया बाबू तोहार। ठीक है, जाई। जाओ मांग लाओ। चलो भौजी। गोबरे, ओ गोबरे भैया। कवन होए रे? नहीं हुई भैया। का भैया, कराओ? थोड़े पिसान दे दियो। कस पिसान? रोटी बनाओ। तो खत्ती के लाला धरे हरुआ? आज खाली और दे दियो। आज खाली 2 दिन से ले जाती हूँ, कहिया देखो? लौटा दिए परसों, दे दियो। लौटा दे। परसों कहाँ से तोहरे बाप लइहे दे दी है? हे भैया, काल वो हमार मर्दा जात है कमाए ना। हरामजादा मर्दा जात है इनके कमाए। भैया हमरे गए हैं भैया। कहाँ गए रे? कमाए। पर जाइए अब्बा। कौने बर गए तोर भैया कमाए? गए हैं वो उनके यहाँ काम करे पर मिली पैसा सजवा के तब ले ले। भाग जाओ ना, मुँह मुँह देबे, कस पिसान सार धरा है रोज रोज, बताओ। अरे यार, नाहीं खाए। दे दे, 2 दिन से नाहीं खाए। सार पर मारो ना भैया, दे दियो। फोड़ डारा मुँह ना, भाग जाओ हमरे घर से। काव काव लेके गयो याद है? एको दिन दिहो कुछ लौटार के? दे दी है। दे दिया भैया यार, 2-3 दिन में दे दिया, बस दे दियो। ना मारो। के सारे पिसान रे, कस पिसान? गोड़वा धैली भैया। फिर ताना मन से। अच्छा, मार दियो तो दे दियो फिर। बा हरामजादा, तुहूँ पर जाई अब एक ठो मेहरारू में हम लागिन ना है वैसो। चलो भौजी, ना दी है। सार लोग इनके क्यों ठेका खाए हैं? लड़चट्टा सारे पता नहीं कहाँ से आ जाते हैं सुबह उठ कर। हरामी सारे। भैया, घमोन का है वल्ला? का करी, कहाँ वल्ली? का बे, पायो नहीं पिसना? गए रहन, मार के भगाए दिए। मार के भगाए दिए? तब को कहते रोज रोज ना दिया। पिठिया मार दी नहीं। कहते रोज रोज तार धरता खाए इनकी दे दी, कहाँ दे दी? का करी, कुछ समझ में ना आवत है, कहाँ चला जाई? चलो कहूँ देखा जाए काम, और यहीं मांगे जाके काम ना चली। हे दुल्हनिया, का? एक गिलास पानी ले आओ और पी ली। हाँ। और जाइत है कहूँ काम हेरब, और काम मिली, 10 रुपया जौन मिली वैसे मजूरी, वो तो ओके राशन लेके आई, तब बनी, तब खावा जाए। हाँ, हाँ, सही, ले आई। भीख मंगाई कोई खिया नाई करे, वो ठीक है। तब। ले आओ पनिया पी ली और जावा जाए मेरे दोनों जने। भैया आओ। कहाँ रहे हो? कहाँ रहन बाबू, काम हेरा जात है हमरे लोग। काम हेरत हो? हाँ। कस काम? चाहे जौन काम होए, चाहे गन्ना गोड़े क होए, चाहे भैंस चरावे क होए, चाहे गोबर बहावे क होए, चाहे जौन काम होए। सब कइ लिया जाए। हमरे लोग बहुत गरीब हन बाबू, हमरे लोग के पेट नाई भरा है, तीन नोज होइ गए, खनवे नाई मिला है। तो ठीक है, तो काम कौनो काम धंधा करा जाई, तब 10 रुपया मिली। तो वह भैंसिया बांधे के टमिया होइगे, कोयरवा बाल के भैंसिया चलाई देते हो। वो घसिया जौन धरा है? हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, वही वहाँ मंडिलो में भुसवा धरा है, भुसवा निकाल के मिला दियो, खाए तो। अच्छा, बाल के चला दियो, खाए। डाल दी। हाँ। ठीक है, चल ले भैया। जाओ। चलो। लगाओ भैया, हाली हाली लगाए रहो। लगाओ, बाल ली चली। और दो तीन काम बता दे। मारे भूख के पेटवा चबदा है, तनको दम नाई लागत है। लाओ, हम बाल दी, तू लगाओ। हले बाल तो, ले बाल तो। पानी वानी तो पिए रहा नाई? हम पनिया पियन ना, एक ठो बिस्कुट दीना महाराज। अच्छा, अच्छा। तो कहीं ना कि हेलो पी लियो, तो खा लियो बिस्कुट, जाओ बाल दियो। बहुत गर्रा चलत है भैया। अरे अब गर्रा न चली तब कहूँ आसानी से हो जात है कोयर ओयर बाला। बाल आएन बाबू। बाल गए? घसिया बाल के और डाय आएन भैंसे खौदिया में। छोड़ दियो? हाँ। खात ही? खात ही। तो चला जाते हो खेतवा में, बरहा बनावे के रहा। हाँ। खेतवा सींचे के रहा। हाँ। तो बरहवा छोल देते हो। छोल दिया जाई। हाँ। तो चलो बताइ दियो खेतवा। चलो। चलो। या कुदरा धरा, कुदरा लइ लियो। यही हुए? हाँ। ले भैया। लाओ। चलो बताइ दियो, छोल दी। हाँ? कहाँ है भैया बरहवा? या, यह हुआ, या। अच्छा, अच्छा। ये कुल सोझवाइ दियो, खेतवा सींचे के है। हाँ। हाँ, ये देखो बहुत दिन से ऐसे पड़ा रहा ना, तो अच्छा, अच्छा। ना सोझवा लेते तो सोझवाइ दियो बढ़िया से एकदम। हाँ। खोद के बढ़िया बनाइ दियो एकदम ऊँच के। अच्छा। ठीक है? तब ठीक है। हेका फिट कइके तब आइत है घरा। हाँ, फिट कइके आओ, हम चलित है घरे। हाँ। ठीक है? घरे आओ। ठीक, ठीक, तो ठीक। यहो खेतवा आपै क होय ना? कुल हमारा ही हुआ हो। ठीक अरे है। जिमीदार मनई है। ना, जैसे मेड़ वेड़ कहूँ कट जाए तो बोले कि नाहीं, दोनों ओरिया नहीं खोए। मेड़ कटे खातिर बरहा बनवावत है। भैया, चल छाँट। कह डालो, हम जाइत है। जाओ, जाओ, ठीक। बाबू जाओ, आइत है घरा। भैया। हाँ। तो तू दुबिया उठाए उठाए बहाओ और हम ई छिलित है इसे बरहवा। भैया, पेट में दम नाई है, तू बिस्कुट पानी पिए हो। उ तो ठीक है। हाँ। छोलो बढ़िया से, हम बैठित ही। बैठो। और हम जब बिस्कुटवा दे रहे तब तू अलैया चला गया रहा, एक बिस्कुट और रहा। तब हाँ। अपने लड़कवा के दे दी, कहिन कि केउ हइये ना है लड़का। अरे तब नाई धइ पाए रहा कि भैया खती धरे रही, पानी पी लेहैं, कुछ पेट में दम हो जाई। तब माँगे लागी। तब माँगे तो कहूँ जात घट जा। हमहू तो एक बिस्कुट में का जान पड़त है, इतना बड़ा शरीर है। चल अब भाई, पैसो लिया जाई ना। हाँ। और शर्म ना किहो। हाँ। कह दियो, "बाबू, दुइ रोटी हो तो दे दियो, खाए ली हमरे।" ठीक। हाँ। बासी कुसी होई दे देहैं ना। हाँ। तो जनिया सझवा खनवा तो बच जाई अपने घरा का। हाँ। और जौन पैसा मिली, जौने के चाउर और दाल ले लिया जाई। अब भौजी खती चाहे खनवा मिली तो लिहा चला जाई। अगर रही तब लिहा चला जाई। जैसे मान लो तीन चार रोटी अगर दे दिहिन, हाँ। तो दुइ ठो जेबी में धइ लिहो भौजी खती। ठीक है। हाँ। बड़ी घाम है रे भैया। अब का करबो, घाम देखबो कि काम देखबो? दुबिया बगली कर। हाली हाली मार भैया। मारी तो है। हाँ, वह हुआँ से लेके हियाँ तक पूरा चिक्कना हो गया, थोड़े बचा है। हाँ। मारे भूख के कसम से बताइत है, खड़ा होए के हिम्मत नाई है अब हमरे। बस, वारे थोड़े का और बचा है। हाँ, हाँ, मार, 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 मार हाली। होई गए। होई गए? होई गए। बस, बस, अब चलो भैया, चलो। चलित है। और देखा जाए पानी वानी, चलो कहूँ नलवा लाग हो तो पी ली। धइ दे भैया कुदरवा। ये धइ दी? हाँ, हाँ। धइ दे। होई गए? हाँ, ठीक है भैया। पूरा बनाया पूरा बनाया बढ़िया से? हाँ, एकदम फिट कर दिया ना। एकदम फिट बनाइ दिया। हाँ, कहूँ पानी रुकी तो नाहीं तनको भर? कहूँ एक बूंद पानी नाहीं रुकी। खाली पानी वहाँ पाइप धइ दियो, पानी गिर जाए, बस पूरा चला जाए पूरे खेत में। अच्छा। पूरा फिट होइ गया। ठीक है, तब जाओ। तब पैसवा दियो बाबू। पैसवा? हाँ। केस पैसा? मने तोहार घास बाल्यान, लइगन डायन भैंसी के हौदी में यहाँ, और उतना बरहा बनायन 5 बीघा के लम्बा, तब कहा तो केस पैसवा? पैसा के बात किहो रहा हमसे? पैसा के बात नाहीं कहना, मगर काम हमरे लोग पैसे खातिर तो करीत है। हम तो नाहीं जानते तो पैसा खातिर, कहो रहा मैं काम चाहिए, हम काम दे दे रहे हैं तुम्हें। गरीब मनई हन, एहमे ना करो बाबू। हमरे दुई भाई हन, घरे मेहरारू ही, और 3 बजे के खाना नहीं बना है, कुछ दया खाओ। तो का हम का करी, खाना नहीं बना था? चली बनाई तोहरे घरे खाना हम? नहीं, खाना बनाओ नहीं कहते, हमरे कमाओ के हम पैसा दे दियो, चला जाए हमरे अपने घरे। पैसा ना है, तू जाओ अपने घरे, भाई काम पर है, का कह दियो क्लियर, तब ले जाओ पैसा वैसा। अरे जब पेटवा में खनवा ना पड़ी तब काम कौन में होई बाबू? काम कौन में? हाँ। हम नहीं जानित है, हम पैसा वैसा ना दिए भाई, ठीक है? तो फोकट कह के जाई हम तोरे घर? हाँ, फोकट में कह के जाओ, और फिर आवे के पड़ी तुम्हें करे। तो काल आइब करब तो काल देबो? हाँ, देबे। तो खनवा दे दियो, खाई लियो। नहीं, खाना वाना तो कुछ ना है हमरे, जौन बचा था तौन भैंस गोरू खाई लेते हैं। नहीं, तब दे दियो, हमें ना करो बाबू। हम दियब नहीं, चला जाओ यहाँ से, और कल यहाँ कमवा करे चलावे नहीं, मारब बहुत जगह बताए। अरे तो आधे दिहा दे दियो। हम एक पैसा नहीं दियब आज हम, ठीक है? अब चला जाओ यहाँ से। का होई रे? काम ना होए, उठ के चल दियो ऐसे। एमे ना करो मालिक, दे दो पैसवा। हटाओ सारे हाथ, तुम हटाओ रे। कही तो जा सारे ऐसे, कि लगाई दो तीन हाथ। चल ले। भाई से। ना उठाता है। उठबो के दे एक लात। आ भाग गया भैया। भाई से। पता नहीं कहाँ रहि गए, कब से अगोरित बा, आए नाई। भूख लाग बा इतना तेज, का बताई। पनिये पी पी रहे के पड़त बा कलिहे से। आई गए। सब्जी उब्जी लायो नाई कुछ? सब्जी उब्जी कुछ नाई लाए। का? वह वाली है कि गरीबे कौनो जिंदगी नाई होत है। एक जन के यहाँ गयन, घास बलुआइन और बरहा छोला गए दोनों मिला लपटियाई के। तो दीन नहीं कुछ? अरे वो मोट का नहीं डेर लागत है, दुई जबान कहन, "बाबू दे दियो पैसवा, दे दियो पैसवा।" और डांट के भगाए दिहिन, एक दुई झापड़ मारी दिहिन ओका। अब दम नाई लागत है को, का करी, कुछ समझ में नाई आवत है कि कहाँ चला जाए। हमहू कलिहे से नाई खाए, हमरे भूख लाग बा। अरे तब तोहरन खाली भूख लाग है, हमरे तो भूख लाग है। तू तो मान लो घरा बैठी रही, हमरे काम किहन, तनको देही में दमय नाई बचा है। कुछ खाओ के नाई दीन है? कुछ नाई दीन, एक गिलासा पानी तक नाई दीहिस। ऐसन आदमी मिल गए कि का बताई हाल। अब कुछ खाए पी ली त पेट में दम हो जात, सोचन हाँ दूसरे घरे जाए तो होते देखा जात काम धंधा कुछ। वो देबे नहीं करे, कुछ कहीं नहीं देबे कहिया। कुछो नाई कहीं, भगाए दीन। का करी, कुछ समझ में ना आवत है, कोनो आइडिया बताओ ही। कहूँ और जाओ देख लियो काम वाम, कौन पता। तब कहाँ जाई अब? अब बाहरे निकलत तोहरे लोग जनबो कि हम जानब, घर में रही। अरे कमवा तो मिल जात है, पैसवा नहीं मिलत। पैसवा नहीं दियत है। ये मेर मनई मिले कि कमो हो जाए उनके, पैसो मिल जाए। पोजिशनवा दिया कि हमरे लोग के कुल आट फाट पहिरे हन, ये लिए सोचत है कि भगाए दियो, कुल का करी हैं। ई बात पर जात है। गरीब लोगन के क्यों नहीं साथी होत? कोई ना साथी होत, कोनो जिंदगी ना है गरीब के। रोवत काहे रे? का करी? रोव ना, भगवान के नाम ले, कहियो ना कहियो गरीबता दूर होई। अरे कौन गरीबता दूर होई? इतना काम किहन, 5-6 बीघा का लंबा रहा, पूरा बरहा छिला गए, 1 रुपया पानी तक नाई पूछी तो मार के ऊपर से भगाए दी, का करी? चल अब बैठे ना गुजारा है। के चल। मेहरारू रहा कि मेहरारू कमवा करवाइस रहा कि मरद रहा, मरद। बहुत मोट के रहा, हट्ठा कट्ठा। जे जैसन करी ते तैसन फल पाई। करे दो, गरीबे के जे सताई ते खुश नाय रही। खुश का रही हैं? हमरे लोग का बददुआ लागी तो के जानी का होई, जे उनके तोनियो नियत चपक जाई। उ कहावतिया है ना, जे जस करी ते तस फल पाई, पूत भतार के आगे आई, आई, आई। फिट कहिस, हाँ, सही है। चलो भैया, कहूँ आओ, देख लिया जाए। हाँ। अब भूख हमसे भैया बर्दाश्त होत नहीं। कहूँ और जाओ, देख लियो, ना हुआ तो। चलो ठीक है, जाइत है ना, हाँ। यहीं रही तू घरे। हाँ। हाँ, घर से ना कहूँ जायु तू। हम कहूँ नहीं जाओ, हाँ। जाओ। चल ले भैया। ध्यान से रहो सब। ठीक है, ठीक है। साला जेसीबिया पता नहीं कहाँ ले गया भाई, ड्राइवर वाला लेबे नहीं करा। मालिक, का हाल? कौन हुआ रे तोहरे कुल? नमस्ते मालिक। कहाँ से आयो है? हमरे मुर्गी जोत से आयन। तो यह का करे आयो तोहरे? हमरे गरीब मनई हन। अच्छा। और हमरे लोग का कोनो काम दे दो बाबू। काम दे दी? हाँ, बहुत गरीब मनई हन, 3 दिन होइ गए, आज 4 होइ गए नहीं रे भैया। हाँ। खाना नहीं खाए हैं बाबू। अच्छा, खनो ना है भाई खाए तोहरे सब ना? 4 दिन होइ गए, घर मा एक फूटा अनाज नाई है, ना चाउर है, ना दाल है, ना पिसान है, कुछ ना है घर मा। ना है तब ठीक है ना, ये सारे काम करे वाले हरामी भाव खात है, जब कोनो खेते काम रहते ना आवत है सारे हरामी सब। का बताइए तुम्हें हम? यही में ना कहा मालिक। मारे के एक तमाचा ना, बस अब बैठा रहो, जौन हिसाब किताब में वो हिसाब किताब में बात करो। जौन काम हो का बताओ सही से। ये कि कौनो काम दे दियो, कई लिया जाए, पैसा दे दियो हमने सबको। तो काम तो है ही है हम। चाहे जौन काम हो, कुल कइ लिया जाए हमरे। ज्यादा हम पैसा कौड़ी दे नहीं पाई भाई। हाँ। एक ठो रोटी दे दिया, दोनों जन का एक एक रोटी। हाँ। हाँ, और नमक दे दिया बस सादा, टाटा वाला। हाँ। वही से नून से खाए सकत हो, या पर अगर काम करे कोई भाई तो कइ लियो। और हमरे घरा मेहररुआ हमारी। तो 10-20 दे दिया भाई। हाँ। हाँ, लेकिन जाओ वह महारे पे है, देखो, वह तक वैसी कुदरा रखा है ना? हाँ, हाँ। गन्ना गोड़े के जाओ, गोड़ के आओ, यह जून 10 बिस्सा निपटाए दियो। हाँ। ओकर पैसा ले लियो, फिर सुबेरे आयो, काम करे, ओकर पैसा ले लियो। हाँ, अब ई लबर लबर ई महारे दुआरे पे हमरे ना आयो। हाँ। दूर दूर से बात कर लिया करियो। हाँ। हाँ, जाओ। जाओ, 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 तब जाओ। भैया ठिकाई रे, खाली रोटिये देहैं। अरे भुखिया लाग है, ठू रोटिये मिल जाई। चलो, ई का परपंच करत हो तोहरे कुल रे? जाओ अपने घरे, भाग, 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 जा। ना, ये कमाओ के बतिया करा जात है। अच्छा। कि जैसे पेटवा में दम ना है, कमाओ कैसे होई? तो ना होए, खवाए दो पहले मालिक के रोटी। खनवा रहा, कुकुरक दई दिहान। कुकुरक दे दियो। हाँ, नहीं बचा रहा हुए दे दी। अब हमें का पता रहा तोरे सब काम करा, तो उहे खनवा तुहे दे दी हम। भुजवे कह देते, बना देते घर वाले। बहुत पेटाहा है यार, तो पेटाही करबे, ना काम ना धंधा, भुजवा दे दी, भूजा हमरे भूजा जात है। चल गोड़ा जा भैया। चलो। जा वही नल लागे पानी पी लियो। हाँ। बाल भर पानी पी लियो और बक्कई लागे हुए फरा कूच के खाए लियो बढ़िया से, ठीक है? ओमा एनर्जी होत है, काम करी। हमरे यहाँ अधिकतर लेबर उहे खात है। हाँ। हाँ। जाओ। खाए भैया तू? मने बक्काइन खाई जाई, भूख लाग है इतना तेज, कुछ नमक रोटी मिल जात तो पेट भर जात। चल। जाओ, कह के आओ। हाँ? मालिक। का भाई हो? गोड़ गए। हाँ। 10 बिस्सा गोड़ आवा गए। अच्छा, अच्छा। हाँ, पूरा फिट के आए। नहीं तो ठीक है, गोड़ जो कोनो दिक्कत को थोड़ी है। हाँ। अब ओका तोहरे सबका पूरा गोड़े के 20 बीघा है। हाँ। तोहरे गोड़ के निपटाए दियो, कोनो पूरा गोड़ डारा जी हमरे दोनों मिला। तब ठीक है। बस खाली पेट भराए। हाँ। बस। नहीं तो ओकर दिक्कत ना है, गोड़ो, पूरा गोड़ दियो, कोनो दिक्कत ना है अब। मालिक, खनवा। खनवा मंगाए दो, खा लिया जाए। खनवा? हाँ। खनवा तो रुका रहा, पूछ ली अपनी लईपरा देवी से, है कि नाई है? हाँ? हेलो? अरे, उ जौन बचा रहा कुकुरा का दिए का खनवा, है? दई दिहो? अरे ना, दुई मिला आए रहे, मजदूर रहे ना, तो दई दी, खाई लेते उन्हीं कुल। अरे चलो ठीक है, जब दई दीन तो कोनो बात ना है। असल में बाबू, जौन खनवा बचा नाई रहा, हाँ। वो हमरे मलकिन लईपरा देवी कुकुरक दई दीन। अब यह जून तो खाने की व्यवस्था होई ना पाई। तो बाबू, पेटे में दम नाई बचा, तनको कैसे काम होई? खनवा तो खवाई दियो कम से कम। खनवा ना खाओ। कह दो बनाई दिए। क्या बनाई दियो? मेरे तोहरे सब कहाँ का हुआ हो, जो तोहरे सब का कह दे खाना बनाओ हमरे मलकिन? अच्छा, रहा दियो, हमरे सबका सीधा दे दियो, अपने घरे बनाए खाए ली। सीधा नाई है हमरी। अरे, सीधा कुछ नहीं दवा दो बाबू। अपने खान पियन मा, कपड़ा मा, ई कुल हमरे नाई के उधार दिया जात है भाई, कौनो आदमी का, और तोहरे से फालतू फटीचर लोग का तो बिल्कुल नाई। ठीक है? अच्छा, तब पैसवे दे दियो। पैसा? पैसा हम धई के चली था, पैसा हमरे है। पहले कमवा तो निपटाओ आधा ती है, तब तो पैसा लेबो कि वैसे पैसा ले लेबो? जैसे दुनिया ले जावा जाई तो बनाए खाए वाए लिया जाई, कुछ रही, सुबेरा फिर कमवा पाए जावा जाई। अरे, हमरे मलकिनी अगोरत होई भैया कि अब लावत होई है कुछ, उहो भुक्खे ही 4 दिन से। बकैनिया यादे है, तूर लई जाओ, आ वही कई उबाल के, जब उबाल देबो ना, तो ओकर जौन तितवा है निकर जाई, और थोड़ा सा नमक मार के, नमक ना हुए तो वहीं हमरे वहाँ देबो, ऐसे अगवा जहाँ दरुइया पीत है, वहीं चिखना धरा, वही में कि नमक निकाल ले जाओ, फालतू चटनी अरे तो अलुइये दे दियो किलो, वही उबाल के खा फिर तो उल्टा बतुआ थी रे, अब तमाचे मारत है का? कुछ ना हम दे पाई। पहले ओका पूरा गोड़ के क्लियर करो, हरामी साले हो। चल ले भैया। चलो। ओका एकदम क्लियर कर दियो, सुबेरे फिर से आवे के क्लियर कर दियो। सुबेरे आइबो कि ना आए? आइबे। ठीक है, तब सुबेरे आओ। चल ले। चलो। तू कहाँ? कहाँ तू? अरे घरा जाए थे बाबू। घरा कहाँ? अरे घरा हमार मेहरारू ही अगोरत होई भैया। यक्कई तमाचा मारा बस तुरते बेड़ होई जाबो तुम्हें। घरा जाई हमें चूतिया समझे हो, पूरा जब वो ओढ़ जाई तब जाए देबे, केने जाओ घरे जा। जा रहे ते का ताकत निकारी चपला। भैया का भौजी अब अकेला रही मालिक। एक चप्पल मारब नहीं भाग जाए। साथ कह दे सुबेरे आवे थे, छोड़ दी तोहरे अइबे ना का? अइबे। हमरे यहाँ जे एक चक्कर चला आवत है ना, पूरा कमवा निपटाए तब जाए दी। समझावे का नहीं तो अब का फोड़ आ रहा था। जा भैया, जाओ, का करे? जुलूम ना करो। फिर जुलूम, फिर जुलूम, अब ये चप्पल ऐसे चटाई दी भैया तू। बहुत जन का चटायन। अरे तो जाए तो बाबू, सुबेरवा आवा जी हमरे ना। का जाए दी रे, का जाए दी, का जाए दी? अरे घरा दुल्हनिया हमरे ये रहा, हम सुअर पाले, वहीं में यहाँ जाओ रखाओ, वहीं वल्लाओ। रात भर सुअर रखाओ और दिन भर गन्ना गोड़। तो हम चला जाई, यह रहा है। हम तुहैं रोकब, ओका नाई रोकब, हमार मर्जी। मालिक जाए दियो भैया खाती, भैया हमारे। मुगदरवा कहाँ रखा है, जौन मारी थे सबको, रुको तो बताई। रहा दो बाबू, ना मारो, ना मारो। रहा दो। तोका समझाओ, भगाओ सारे कहीं। जा रे, जा, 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 सुबेरा चला आए भैया, जा। तो सझवा खनवा मिली मालिक हम्मे? हाँ, अब देखा जाई, असल में यहाँ सुअरिया कहती दाना आवत है, तो ओका सुअरिया जब चलाई दिहो, जौन दनवा बची, ओका खाई लिहो तू। का रहत है हो? रहत है इसे दाना, रहत है इसे छोट छोट सोयाबीन घती। हाँ। हाँ, और कन रहत है। कन कौन मेर झुरे खाए जाई हो? चूतिया वाली बात ना करो, नमक मिलाए के और सतुआ घती घोर के पी लेते हैं। हमरे यहाँ कुल ऐसे काम करते हैं यार। एक काम करो, वह देवा उसी ताको देखो, वह दरबा है ना सोरी का है। हाँ। सीधा यहीं से चला जाओ, वही दरबा में बैठो और निकरे और ना। हाँ। अब्बे हम अपने लड़का से कहि के ताला मरवाए दी थे ना, तू रात बिरात भाग जाओ। अगर हग्गे मूते क होई तो जहाँ सुअर हग्गा थी, वहीं हग लियो। सुबेरे ना उ नौकर राखे न, वो बहावे वाले। हाँ। हाँ, जाओ, चलो, चल, चल। का भय? का रोत है, का भय? भैया कहिया एक जने कैद कैलीनी। के हुए वो? जेकरे यहाँ कमवा करा जा रहा। तो कैद काहे कैलीन? कहा थे कि हमार जब तक पूरा काम कर ना देबो, जब तक हम ना जाए देबे। आए ना तोर भैया, खाना वाना खाए है कि ना आते? कुछो ना, ना हमें एक फूटी कौड़ी ना दी और एक रोटी तक ना दी। का कहे है वो? का कहे है कि मतलब ना आवे दी है? कहते कि ना जाए देब जब तक हमारा पूरा काम ना हो जाए। चलो हम देखी थे कैसे नहीं आवे दी, चलो हम छोड़वाए लाइत बा। चलो, रो ना, चल। मारत रहा हाँ, चलो। हट, साला हरामी। कुकुर साले, तुहे ना जाने रहा। का भा? तुहे सारा वो दरबा नहीं रहा के चोरी के, यह दरबा पर आके नवा खोल जाई। मने होप्पे कौन पकड़ रहा? सार, चार सुअर के खाना कम पर गवा। हाँ? तो हम खा ली, हाँ? पेट धोए के सार हमरे यहाँ आए रहो सार। मने सार बताओ, आधा बोरा सार ओकर खुरकवा खाए के सुअरिया का। तू हाथ जोड़ी बाबू, हमें छोड़ दे, हम जाए अपने घरे। तू अपन सोर वोर पालो अपने घरे। ऐसे हम मुर्गी जियाई बाय, और ओकर देखभाल तुहे करे के है। मुर्गी हग्गे ओकर गोह साफ करो, मुर्गी का दाना दियो, और नाप के मुर्गी के दाना अगर कम पड़ गए तो थपड़िया के बहाई दिया बाय। कुकरो खाना फैले ओकर बहाई जाओ करब। त मने हमें दुनिया में कहूँ हुआ था जबरदस्ती ऐसे कैद कर लियो, बस काम कराओ? हुआ था, हमरे यहाँ ऐसा हुआ था। हमार मेहरारू भाई वहाँ रोवत होई हैं। रोज चाहे गाँव सारी। मालिक। यहाँ का करत है? चलो घरे। अरे का करी, यहाँ ते जा ही नहीं दिया था। रोवा रहे। दुल्हन हुआ हमार। हाँ, कहा? माँ भौजी। तो का भा? रोवा रही का रे भैया, तहार कहाँ चला गए? तो या भैया है, चपक लियो। चपक ना लियो, जा दो बाबू, हाथ जोड़ ली, कहा तोहर गोड़ पकड़ ली। से मारा बब्बा है। सुनो ना, यहीं रह के। हे मालिक, जाए दो हमरे। मालिक, जौन तमाचा मारा मालिक, तोहरे लिए हम नवा काम सोचन है। कवन नवा काम? बात ऐसा है ना, हमरे लइपरा देवी थक जात ही काम करत करत, तो उनका साया, साड़ी और जौन अंडरगारमेंट होता, पूरा इन्हीं का धोए। हम ना धोइब वोइब। अरे हमरे बहुत गरीब मनई हन, पेट नाई जौन है, चार रोज अनाज एक दाना गए है पेटे में यहाँ। मारत तमाचा अखिया लब से हियाँ गिरी साले। चार खुराक खाए ले सार, तोहार पेट हुए कि इंडिया गेट हुए? मने सुअरी खाना को खाए पाई? तू ही खाए हो सार, घोर घोर सतुआ घर पिए हो, ये मेरा अब चाहे जौन जबरदस्ती कहो, हम सुअरी खाना नाई खाबे, भले मर जाबे खाए के, मगर सुअरी खाना के खाए जाए। जा जो मालिक। ना मारो मालिक, ना। ना मारो। मालिक गोड़वा धइली। गोड़वा ना है, तू चाहे एका पकड़ लियो ना, ना ही मालिक छोड़ी, हमरे यहाँ काम बहुत है। साले काम ना करबो। हमरे जाए दियो। भैया, चलो। है, तोहरे सब काम बताई थे। हाँ। वही काम करे थे। यही तो चले हमरे साथे, हमरे घरे। और हाथ जोड़ ली बाबू, जहाँ रहब, जहाँ मेहरारू हमरे लगे रही। हम मेहरारू तो बिल्कुल नहीं। कैसे ही रही, मारा सार जान ले ले, काट तो मेहरारू हमार हुआ तो मने तू ले जाबो अपने लगे। पैसो ना मारे, ना मारे। हम तो कर, बताओ। मालिक मारे ना। चप्पल में चप्पल मारा भी। तो काट के दहिया धाई दिया। तू पैसो ना दे तो कमो करवावत हो। पैसो तोहरे सबका खाना पर आखा। लइपरा देवी जूठ पर बची ये खाई है। मुर्गा पाला, ओकर जौन बची तू खाबो। अब ये नवा बिजनेस सोचन, घोड़ा हम जेबे। हाँ। हमें घोड़ा के शौक बहुत रहा, दिन भर घोड़ा को करे, ओकर गुह साफ करे, ओकर कंघी करे, कुल पूरा काम करे। घोड़ा कटी चना आवत है, चबात ना, थोड़ बहुत बच जाई तो वह खइहें पी। मालिक। का होई रे? का होई? आए रहे हो तो। मालिक, ऐसन जुलुम ना करो, जाए दो हमें सबका। मालिक, मालिक। अरे, क्या धइ देब हरामी नहीं का? ऐसा ईंट देब चली जाई। हौ राजी कि नाहीं राजी? जाए दो मालिक। तो राजी हन, हमरे तीनों ही रहबे। हाँ। हम ही रहबे। हमरे तीनों मिला। तीन नाहीं। ये हुआँ जइहैं हमरे घर मा। ना, हम ना। चूल्हा, चौका, बर्तन, जौन जौन करवा का करे। हम कैसा ही ना जाबो, चलो। अरे बाबू, ओका छोड़ दियो, मेहररुआ के हमरे। रुको बताई, तू यस ना मनबो। अपने गुंडों के जौन पालन का बलाई ली तो बताई। मार के कह दे का सारन का ले जाओ पिछवाड़े, पहले 10-10 लाठी मार के। रह दो मालिक, रह दो, रह दो, हमरे कर अरे फोन ना लगाओ बाबू, ना लगाओ। हाथ जोरी फोन ना लगाओ, फोनवा काट दियो। ले जाए देबो कि ना? तो आखिर तोहार कमवा जौन कहत हो, जौन करबे हमरे, तो दुल्हनिया तो हमरे छोड़े रहो। तो दुल्हनिया तोहार हमरे दुल्हन के काम करी। और कुछ बेजा काम करो तब? बेजा काम ओकर कुल के गारंटी ना। हमरे हियाँ संझा सुबेरे मोटा मोटा आदमी आके बैठा थे, खात पिए थे मुर्गा मछरी, और शादी ब्याह एक्कौ के नाहीं भय भैया। उनके सबके लिए कुछ सुविधा करब कि नाहीं करब? सारे हरदम भागा रहत, कहते, "मालिक कुछ करो, मालिक कुछ करो।" नाहीं तो बाबू हाथ जोड़ ली, यह मेर काम ना होइ पाई। हमरे लोग का यहीं राखो, या तो अपने घरे जाए दो, तोहार काम जौन है, आए आए हमरे घर से कह देबे। तू सारे अस नाहीं मनबो, तब की मंगरुआ के जौन गोड़वा हथवा तुरवाए ना, ओकरे सारे से भीख मंगवाई थे चौराहे पे बैठा, कोही में तू काम करबो। नहीं मालिक, ना लगाओ। रहा दो, फोन ना लगाओ बाबू। दोनों अखिया फोड़ दिए और तहार तुहें हमें बना दी कि जैसे फालिस मारे है और बैठा दी चौराहा पे सादुल्ला नगर, वहीं भीख मांग। रहा दो ना मालिक। लगाओ। फोनवा ना लगाओ बाबू। तब ओका लई जा। एक तो देही में दम नाहीं लागत है, पे यह गुंडा पिटी है, पकड़ के ऊपर से आओ। तो लई जा दे ना, काहे हमसे परपंच के है सारे? चले। ना, ना। ये मेर अत्याचार नाहीं गरीब के साथे करा जात है। यही तो न नाहीं करत है, अरे मार छोड़ दो। तमाचा पे मुंह में वो साले लोग हराम, चल, हरामजादी, चल। नहीं, छोड़ो। चल, चल, चल। अब का होई रे? अब का होई का हो? जौने मने ये आज फाट पर आ गए कि पूरा घरे नष्ट कर दे। अब देखो का हुआ था ओकरे साथे, हरामी देखात है हमें वो अपना। संझा सुबेरे मिले दी कि ना मिले दी भौजी से? अब भौजी ओकरे घर में रही है तब मिले दी सारू। चलो देखो का करे, का करे। का बताई हाल, ऐसा बुरे में फंस गया। उन्हें हम छोड़ आन है ना, अब तू यह काम करे इकट्ठा ना रह, सबको बातचीत क्यों खोई ना पाइए तू। चल सारे मत ढोरा, अस्पताल में चल सारे, चल। हरामी, चल।